ए लाला कृष्णा। हाँ अम्मा। बोला बाबू अपने पापा का, चले गेहुआँ उहाँ कटाए लावा। अच्छा ठीक है, जाइत हूँ। ए अम्मा, ए अम्मा, पापा कान का हुआ था? का भा लाला, का भा तोहरे पापा का, का भा? का भा कृष्ण पापा, का भा, का भा? अरे हम सपना बहुत खतरनाक देखे हैं। का भा, का भा इतना परेशान है हो? अरे बैठो, हम बताई थे। बहुत बुरा सपना हम देखे हैं। कैसन सपना तू देख लियो? सपना कुल पसीना पसीना होइ गयो। पहले बाबू के भेज दे, पनिया ले आवे तो। जा बाबू जा, पानी ले आओ तो। अब पहले एक बात सही सही हमें बताई दियो। बताओ। हम तुमसे आज पूछे थे, बहुत भयानक हम सपना देखे हैं। कौन सपना तू इतना भयानक देख लियो दादा? कृष्णा क अम्मा, एक बात बताओ, सच्ची सच्ची बताओ कृष्णा क अम्मा, तोहार कौनो बॉयफ्रेंड नहीं है? नाही कृष्णा के पापा, अरे 10 साल का लड़का होइगा भला भा नहीं का, इहे कुल ऐसा सोचबो। नहीं, जमाना बहुत खराब है ना, हम सपना कुछ ऐसे देख लिए हन कि पूछे के बड़ा बुरा ना माने। हाँ, नाही कृष्णा के पापा, तू झूठन सपना देख लियत हो, पसीना पसीना बुड़ी गयो। बाबू गा है पानी वानी आना है और तू घबराओ उबराओ ना, इतना नहीं तू हमरे ऊपर भरोसा है। लेव ड्राम, लेव ड्राम। तू घबराओ ना, ए कुछ जैसे ड्राम व्राम है बेचे चलो, का बोता खरीद लिए। लेव ड्राम। ड्राम बेचे आए है? हाँ, गेहूं वहूं धरे के सीजन आइगा, कहाँ गेहूं धरब हम? हाँ, कौनो बेचत तो है, चलो। हाँ, तब चलो खरीद लियो, चलो। जात तो है। ड्राम वाले भैया रुक जाओ तो। ए भैया, यहाँ आओ तो। हाँ, आई तो भैया। हाँ भैया, बताओ। ड्राम का करबे? गेहूं धरे के बा, गेहूं जहाँ तो सीजन ही आई गए, तो गेहूं धरब नहीं। अरे बाबू, तै जा, ड्राम व्राम नहीं चाहिए, जा। अरे कृष्णा के पापा, वो गेहुआ धरे के काम बा हे भैया, हे, का बोलत ये बताओ, जौन ड्रमवा दुई चार ठो धरा रहा, वो का भा, वहाँ का भरे धरे हो? ड्राम व्राम ना लियो, डर लागत है। ना, इहू के कमवा बा लाला पापा, इहू के कमवा बा, गेहुआ कमवा धरब है। जहाँ तो गेहुआ के सीजनवा आई गए। ये ड्रमवा वाला कहाँ गए हो? ए ड्राम वाले, अरे रोशन भाऊ, ड्राम खरीदत हो का? हाँ नीरज भाई, ये हमरे मेहरारू कहिन ड्रमवा लइ ली, तो भाई ड्राम व्राम का करी हम, वैसे तमाम ड्राम हमरे डर लागत। अरे तू ना लेव, हम्मे चाहिए। अरे नहीं भैया, हम लेब, हम्मे गेहूं धरे के बा। रुको। तोहार सदिया नहीं भय है? नहीं, शादी उदी कहाँ भय हमार? नहीं जाए दो का ड्रम। नहीं, ड्रमवा हमें काम है, का बोलत है, गेहूं हम कहाँ धरब? अरे कितने के देते भैया रे ड्रमवा? 750 के भैया। नहीं भैया, हम ले जाबे, हम ले जाए दियो, हम लेके जाबे। अरे महंग है, जाए दो, 750 अब हम ले लेबे। नहीं भाई, भाव से दिया। हम 500 देबे वो। चलो ठीक है, वो 500 दे दियो। नहीं भैया, ले 700 रुपया लियो, हम लेके जाबे। हाँ? नहीं, हम लेके जाबे। तब ले लेबो रोशन भाऊ, तुही का करे का? ठीक है, लेके जाओ, चलो। खुश भई ड्रमवा लइ दिहन? हाँ कृष्ण के पापा, खुश तो भयम, लेकिन एक बात सुन लियो। अब बताओ। वो एक बोरा सिरमिट ले आवो। सिरमिट? हाँ। सिरमिट का करबे? ड्रमो लिए, सिरमिटियो लिए, अबे सिरमिट का करबे? अरे काम बा, अब वो जौन मुर्गवा काटे वाला वो हुआ बा, छुरिया, वो ले आवो। अरे बाप, प्लान तो नहीं बनाए है मैं मारी, कैसे सपनवा घर सही हुआ। का करबे पहले बताओ तब लाइब। काम बा तब बड़ा लइके आओ तो हम बताई। तो कमवा बताओ ना। अरे काम बा, अब लइके अइबो तब हम बताई, अब का बताई, लइके आओ पहले। अब तो हमें मुहात वहात नहीं है। छुरी का करबो बताओ? लाओ मुर्गा काटे के बा। मुर्गा काटे के है? हाँ, खाए कत्ती। अच्छा, जन्मदिन है तोहार आज, तब्बे कहा थी। हाँ, तब जन्मदिन है, तब तुम्हें मुहात वहात नाई है। मुहाइत है, हम लइके आइत है, तू टेंशन ना लियो, हाँ। जाइत है। यार, हमें लागत है, ई सपनवा एकदम सच होत जात है, जौन देखे रहे। ड्रमवो वाला सार बिकाए आई गए, अब छुरी, अब सिरमिट मांगत ही। चलो, देखी थे, नीरज भाई से मिली थे, उनसे राय ली थे। हाँ, अरे तो टेंशन ना लो यार। अरे रोशन भाऊ। हाँ नीरज भाई, का हाल है? अरे कहाँ जाते हो? अरे भाई, एक ठो हमें बहुत भारी टेंशन है भाई। का टेंशन है? बैठो बताओ। अरे अब का बताई भाई। का भाई? दिमाग उमाग खराब है भाई। का दिमाग खराब है यार? इतना बढ़िया ड्राम व्राम खरीद तो लिहो। वही तो टेंशनवा हुआ। वो टेंशन है? हाँ, हम सपना देखे रहेन। कैसन सपना? अरे, वही जो न्यूजिया साहिल वाला चलत है। हाँ, हाँ, हाँ। हम वह सपना देखेन और ड्राम बिकाए वाला सार आई गया, हमरे मेहररुआ खरीदिस और कहत ही, "जाओ सिरमिट ले आओ।" सिरमिट ले आओ? हाँ, अब वो एक चीज औरो मांगत ही। वो का? कहत ही छुरी ले आओ बकरा काटे वाला। हे, एक बात कही रोशन बो, बुरा तो नहीं मनबो? नहीं भाई। तोहरे मेहररुआ कहूँ चक्कर वक्कर तो नहीं है यार? उहे हम ओसे पूछेन, सपनवा देखेन तब्बे। हाँ। तो कहत ही तुहैं 10 साल का लड़का होइ गए, नाहीं भरोसा है। हमें बहु मेहररुआ पे अपने बहुत भरोसा, ईमानदारी, कहत तो लेकिन सही है। ऐसन काहे हुआ जात है हमरे साथ? लेकिन यार पूरी कहानी आवा है, ड्राम खरीद लिहो। हाँ। हम्मे खरीदहू नहीं दिस ड्रमवा तोहार मेहररुआ। हाँ, यही डर और अपना खरीद ली, 700 दे के खरीद लीस, और सिरमिटियो मंगाई ही। कहूँ कुछ गड़बड़ नहीं है। ऐसा है बो रोशन बाबू, थोड़ा संभल के रहो भैया। भाई, हमरे सथवा तू चला चलते, हमरे डर लागत है। चलो, चल दी, कोनो दिक्कत नहीं। चलो भाई। आओ नीरज भाई। ये का यार रोशन भाई, ये तो वह साहिल खतिन दिखात है यार। हाँ भाई, वैसे तो दिखात है, ये के हुए, कहाँ से आए हैं? तोहार मेहररुआ सिरमिटियो मंगाइस, ड्रमो खरीद लिस और चकुओ मंगाई। और ई साहिले होए। हमें लागत है, ये चक्करवा तो नहीं है। ए बो, पूछी? हम नहीं जानी थे, से पूछो फटाफट अपने मेहररुआ से के हो, नहीं तो का बैलाओ सारे के। हाँ। ए, कहाँ से आए? भाग, भाग, ई क्यों ना आए है यार? ए, काहे बैलावत? हमरे मामा के लड़का हुआ। मामा के लड़का हुआ? हाँ, तो हम नहीं मालूम आज हमारा जन्मदिन है। जन्मदिनो है? हाँ भाई। ए बो। तो ऐसा है कि ठीक है, हम मानित है तो, लेकिन ई चुरकिया उरकिया कटाई ले, दरिया उरिया बनवाई ले भाई। नहीं, मने हमरे मामा के लड़का के जन्मदिन रहा है, शौक से अब सब लोग राखत हैं। यार, एकरे हमें चेहरवा डर लागत है, सेम तो सेम देखात है। बाबू, हमें वह लगते हैं। अपना समझो, हम जाइत है बहुत रोशन भाई। रुको भाई, रुको। ठीक है, तो इनका खातिर भाव करो, हम भुलाई गए हैं एक चीज, नाई लाए हैं, जाई ले आई तो। हाँ, जाओ ले आओ। हमार बात मानो ना, तो तू अब घर ही ना जाओ। लोहा, टीना, प्लास्टिक, भंगार वाला बेच डारो, रद्दे वद्दे। ई कौन सार चिल्लात है यार? ए रोशन, कुछ दिमाग बताई? ऐसा है, जाए के ड्रमवा चुराए के बेच दो यही भंगार वाले से। हाँ, सारे हाँ, नहीं, अगर कहानियाँ सच होइ गई ना, तो तुहें हम खोई देबे। हाँ, ना रही बाँस, ना बाजी बाँसुरी। बेच डारो, चलो। चलो, पूछा जाए। पूछा जाए। ए वो, यार, एक ठो ड्राम रहा खरीदे का, खरीदबो? हाँ वो, काहे नहीं खरीदबा? चलो तो, चलो, आओ, कहाँ घर है? ये है, है। चलो। ऐसा है भाई, तू यहीं रुको, हाँ। अब हमरे ड्रमवा लेके आई। ठीक है, लेके हम खड़ी कैसे के लिए अपन। वो चल रहा है, झंझट खत्म कर दिया जात है। बहुत। बचे के जुगाड़ है। ये हुए भाई, कितने लेबो ड्रमवा? अरे यार, इतना अच्छा ड्रमवा है, तोहरे काहे बेचत हो? अरे, तोका लेस मतलब है कि अच्छा हो खराब देखे का है? चलो, वो दे दे, हमें का करे, हमें तो खाली कितना देबे कर? बहुत दे, 50 रुपया। 50 रुपया? अरे यार, जिंदगी से बढ़ के 50 है, वैसे ले जा भाई। हाँ, चलो ठीक है। ले जा, हम नहीं, 50 ले ले, चाय पिए के जाइए। हाँ, परी। ठीक है, वो ले लो 50 रुपया तो। हाँ, हाँ, ले, ले जाओ। हाँ, रुक जा, बांध ले तो पैसा दे। अब एक बात और, गाँव में इसी ना जायो। हाँ। पीछे पीछे निकल जायो। ठीक है, वो ठीक है। हाँ। तोहार फायदा हुआ था, एक नाते कही। हाँ, ठीक है। गउँवा में के ना जाए, दोबारा ध्यान से कही थे। ठीक है, ठीक है, वो ठीक है। अब भाई वस्तिल ना। हाँ भाई, अब ना ड्रमवा रही तो कैसे सिरमिटिया पैक करी? हाँ, टेंशन खत्म होइ गए। ए, ड्रमवा कहाँ चला गया कृष्ण के पापा? ड्रमवा? हाँ। ड्रमवा हम दिया नहीं, ड्रमवा हम का जानी, ड्रमवा हम तो चला गए रहन बजारे, तू जानो। हम गहुआ धरे कत्ते घर में हेरे, तुम कहाँ चला गए ड्रमवा? अरे वो कहूँ सुई धागा हो कि हेरत हो, ड्रमवा ले तो गए रही अपने घरा में। तो घर में हमरे ड्रमवा ना आई बा, ओका लाख हमें देना तो खैर ना आई है तार। हमका अब धुआं लगावत। अरे हम ई नाहीं सोचते सुई धागा हो। चाचा, ड्रमवा का करे 50 रुपया भंगार वाले से बेच दियो, हम काम रहा। हाय रे बप्पा, ई ड्रमवा हम धरे, बताओ, धरे रहे, हम गोहूँ धरे रहे, तू कृष्ण के पापा ड्रमवा बेच दे, ओका लायक हमें दियो, बस अब ना जानी था हम। आओ बाबू, इतना बोलत हिन। तो जा, तू सब खरीद के ला। अरे भैया, कब था ड्रमवा मंगाए रहे हम गोहुआ धरे का, अब ये 50 रुपया बेच दीन, हम कहाँ कैसे गोहूँ धरी? ज्यादा वीडियो वीडियो देखत हैं का? हाँ, बहुत वीडियो देखत हैं भैया। अरे भैया, हम सपना रतियन देखे रहेन, और तोहार सकलियो साहिल गत लागत है, यही नाते हमें भाई बहुत डर लाग गए। हम कही तोहरे प्लान कुछ बनाए हो। ऐसा है, वो वीडियो ट्रेंड चलत नहीं है। हाँ, हाँ। वो वीडियो वीडियो ज्यादा देखत है, न ले जाके समझाओ अच्छे से, ठंडे दिमाग से। चलो, तुम्हारे घर हम तब बताई हम, चलो, चलो, चलो। है तोरे, अब छोड़ दियो, छोड़ दियो, कृष्ण कन्हैया, अब ऐसन गलती नाहीं करब। अब तू काहे ड्रमवा बेच्यो? अरे, अब गलती होइ गई, का करी, जा दियो।